हमार सदिया कराए दे कही जो विधायक जी, नहीं बहुत बुरा हो जाई। या कैलिया तैयारी घसियारी के बहनवा, अरे गोरिया कैलिया तैयारी घसियारी के बहनवा, गोरिया, अरे गोरिया कैलिया तैयारी घसियारी के बहनवा। अरे बियहवा कैलिया तो हमार हो बपवा, अरे बियहवा कैलिया तो हमार हो बपवा, बीत गए कई महीना कब करबो ददवा। अरे बीता कवन महीना हमका बताओ बचवा। जनवरी, फरवरी, मार्च बीत गए, अप्रैल शुरू होइ गए, और तू अबहिन तक हमार बियाह नहीं करो, कब करबो? हमार दिमाग सनकत जात है, कुलिन के नाती पोता होइ गए हैं, तो हमार बियाह नहीं करावत हो, कइ दियो हमार बियाहवा। अरे तोर बियाहवा ते का करत है, कौनो काम वही दिना हम पुलिस ना बुलाए रहे ना प्रधान छोड़ दे रहे ना, अब के हमार बियाहवा कइ दियो, हम बताए दे रहे तने। त ये बताओ ना, त 1 रुपया कमा के लावत है ना कुछ, हम टेम्पो चलाए चलाए मेहनत मजदूरी कइके तोर पाल पेटी था, सारी तोरे मेहरारू के पाली पिए पेटवा। हम कहाँ अरे तू हमार बियाह कराए दियो, हम और कुल संभाल लियब, कमाई लियब, कंपाइन उपाइन भरे खरती, महिंद्रा थार खरती, कुल कमाई लियब, कमाई लियब। बियाहवा खत्ती पैसवा इकट्ठा किहे हो? हाँ। कितना किहे हो? करे हन 20,000, 30,000। इनके सरऊ 20-30 हजार में बियाह होई, अब कंपाइन खरीदे के बात करत थे, थार महिंद्रा खरीदिए, बहुत मारब नहीं भाग जावे यहाँ से, नहीं बियाह। नहीं तो हमार बियाह कराई दियो, आज ना बताई देहन। चुप। हे! ए! हमार बियाह कराई दियो। ओए, बाप से लड़ा। कि नहीं? अब शिकायत हम्मे जाए पड़ी प्रधान के लगे करे तोहार। अच्छा जाओ कही दियो, प्रधान हमार उखरी हैं। तोहार उखरी है कि तोहार माल ले हैं? हाँ, कुछ नहीं मार पाई हैं। जाओ, जाओ कही दियो, जाओ, जाओ। लेकिन हम प्रधान से ई बात जरूर कहब, ई बात याद रखियो कि हमार बियाहवा तू जरूर करो। हमार भेजा अब सनक गए है। हमारो सनक गए है। अब बाप ना बाप, ना बेटवा ना बेटवा। हाँ, तो हाँ। और का टेटवा? हाँ। लेटवा, लेटवा। ऐसन मार मारब ना कि काच बहरियाई जाई तोहार। अच्छा तू मारो, हम देखी तोहरे कितना हिम्मत है। हमार बियाहवा कराई दियो। तो का पैदा किए किहिस बताओ? हम्मे पैदा करब तू, बियाह नहीं कराइबो तू। पैदा किहन हम तो बियाह कराइब हम, अपने हिसाब से पैदा किहन हम तो बियाह कराइब हम। अरे तो बियाह कब तक करइबो, हम बुढ़ात जाइत है। तब क्यों ना कराए ना? का करी बाऊ, जल्दी जल्दी घसिया काट ली, अम्मा गई ही नानी खिया, अउ चली था बाऊ। हमार बापा के जनते हो बड़े हरामिन हा, स्कूल का हमको नहीं करे हैं, जाइत करे। हमार अब्बा बहुत हरामिन हैं, बहने कहाँ है, कही कि हमार अब्बा बियाह नहीं कर दे। का बाबू? हाँ? कहे थे कि हमार बप्पा बियाहवा नाहीं करत हन, जनते हैं कितना हरामी हन, का करी? कहत रहे हम सहेली से बियाह कइ लिया त कहत रहे उ है, उ बाप नाहीं, वो बड़ा हरामी है। तो प्रधान के लगे लागत शिकायत करे के पड़ी। प्रधानवा गई जेल में, चलो ओकरे लगा, विधायक के ओकरे लगा। संजय दत्त? हाँ, तो चले के पड़ी हुई, चल। सहेलिया से कइलो बड़ी सुंदर ही, और उ बाप हुआ, उ नाई कराई। तो का करी, उ बाप तो जनते हो, कहत रहे संजय दत्त कइले तब का इतना बढ़िया हुआ था। लेकिन संजय दत्त लगा, चलो, ओकरे के पड़ी। पुलिस संजय यादव से कही विधायक बनिए, प्रधान कराए दिए, कुछ आवास आवास के कही काम। का काम है? अरे यार, गाँव में छपरा घर हमरे, आवास आवास दवाई दियो। हाँ, तो वो हमरे पीएस मिले के चाही। पीए के होता है? विधायक जी, हमारे विधायक जी, नमस्कार। हाँ, तार कमो है ये। विधायक जी, नमस्कार। विधायक जी, विधायक जी, इनके बिहाव करा दो। कैसे रेहान? अरे, हमार पप्पा बियाहवे नहीं करत हिन। हाँ। तो कही थे कि हमरा पप्पा कही थे कि करवाई दिए, करवाते नहीं, बहुत अरे, अभी तहार कौन उम्र है? अरे, है हमार उम्र। हाँ, उम्र कई साल का हो? 15 साल, हैं, 15-14 साल का है। 15-14 साल के हो, वही इतने उम्र में तार शादी हुई जाई? अरे, हमार सदिया कहियो कराई दिए, हम इतना ना जल्दी आओ। नहीं, हमार कुछ बन जाओ। नहीं, हमार सदिया कराई दिए कहियो विधायक जी, नहीं बहुत बुरा हो जाई। आओ जल्दी से, हाँ। अरे भाग लियो। ये रहन का भागत है विधायक जी, भागत है। पकड़ो, पकड़ो। भाग गए। आवत है इंस्पेक्टरवा। ठीक है विधायक जी, चलित है। अब बहुत बहुत अच्छा धन्यवाद, उन्हन का समझाए दिहो। खत्म हो गया, अब आवत है बस 10 मिनट में। ठीक है भैया, उन्हन का समझवाए उमझवाए के बंद ना करायो। हाँ, सही है, वो बियाह बियाह परेशान है। चलो ठीक है विधायक जी, नमस्कार, चलित। कहत रहन कि बियाहवा कइले देखे, शैतान हुए, उ बाप नाई हुए। हाँ, हाँ बहिनी, अब बताओ तोर सहेलिया कौन है, का नाम है ओकर, कैसे ही, कौन सुंदर ही? सकीना नाम है। सकीना नाम है? चल मिलवाए देते हैं, वही बियाहवा कइली। हाँ, चल मिलवाए देते। हाँ।